कहाँ भागा जाता है? मार प्रधान जी के। मार। मार। प्रणाम प्रधान जी। तिवारी जी, आज तू बीडीसी होइ गया। ठीक, पूरा गाँव जाए बताई दिहा कि हम बीडीसी लड़त ही। ठीक बा। और जौन तोहार 30-35 वोट बा, तू हमका दिहा, हमार जौन 80 वोट बा, हम तोहका देबे। ठीक बा, ठीक। जा, आज से तू बीडीसी होइ गया। जिंदाबाद। तिवारी जी। जिंदाबाद। चला, आज तू चलते बस। ठीक है, ठीक, चला, चला। नमस्कार, नमस्कार। कैसे ना आवे भवा, यहाँ 5 साल बाद देखात हा। अरे यार, हम अपने बरे ना आई ही। हाँ। तोहरे बरे आई, तोहरे। का हमरे बिना आई है? आज तू वहाँ बीडीसी। हम बीडीसी? हमसे लड़बा बीडीसी। हमसे ई सब ना होए प्रधान जी। ए यार, अभी तू नवा है ना, युवा कहा, युवा नेता बनबा। अरे हम नेता का बनब, हमसे बीडीसी वाला ना होए, तोहइन घूमा गली गली, हमरे बस के ना आइबा। हमका कुछ नहीं करे के बा। हाँ। सब कुछ करब हम। तू करबा? हम सब करब। हाँ, हाँ। केवल तोहका खड़ा होए के बा। हमका खड़ा होए के बा? तो हमका ई गहना मोटवा के दे जब हम खड़ा होइ जाब? हम ही ना, हम वोट देवाउब तोहका। अच्छा, लेकिन प्रधान जी, अब हम चली, अब वोट वोट मांगी, बीडीसी खड़ा होते वोट मांगी, हम अपन जब डंफर उम्फर संभारी जौन चलत इलाहाबाद अरे में। मानत है तोहरे पास पैसा बहुत बा। हाँ। तोहके केहू जानत है? नहीं। रुतबा होई चाहे, तोहके केहू गाँव में जानत है? नहीं प्रधान जी। तो अगर बीडीसी लड़बा, चार आदमी तोहका जनिही कि पाड़े जी बीडीसी लड़ा रहे। तब प्रधान जी कैसे होए तब? बताओ कैसे तब मतलब जीतब हम, बतावा कुछ। काहे देखा प्रधान जी, तू 5 साल से राजनीति में कूदा हा, हमका तब वहीं का आप कहत हैं बीडीसी खड़ा होइ जा। एक हमार हाथ रहे ना ऊपरा तोहरे। हाँ प्रधान जी, अरे तू हमरे सही चेलवा, कहा हमरे था। चेलवा एकदम फॉरवर्ड। हाँ, सही है। अरे बहुत एकदम इनका समझ लो बहुत जलवा बाटे। तब प्रधान जी बतउबा कुछ जुगाड़ पानी कैसे जीता उता जाए? तोहरे पास कितना वोट बा? हमरे पास अपन इहे घरे मोरे मिलाए पूरा 10-12 वोट बा, बस ज्यादा नहीं। अरे 40-50 ठी हमरे पास बा। हाँ। तोर वोट हमार, हमार वोट तोर। अच्छा। हमार वोट तोहार, तोहार वोट हमार। अच्छा। जय, जीत गया, बन गया बीडीसी को। चला ठीक है प्रधान जी, बहुत बहुत कृपा आपकी रहे प्रधान जी। यार तू खामखा। हम खड़ा होत है, हम एकदम फुल एकदम खड़ा होत है प्रधान जी। चला ठीक है, ठीक है प्रधान जी। काम। चलो। साँड़ जी भैया ध्यान द्या। उठबा यार, काहे बैठा जाता है? का भवा? ध्यान द्या बस। का ध्यान देई? ध्यान द्या, बीडीसी खड़ा होत है। बीडीसी खड़ा होता है? हाँ। कौने जगह से? अपने यहीं? हाँ, यहीं, यहीं। बीडीसी? हाँ। अच्छा, ई बताओ पहले। हाँ। तोका कहेस के बीडीसी खड़ा होई? प्रधान जी। प्रधान जी तोका बीडीसी खड़ा होई बिन कहे ना? हाँ। वोट दे तोका केउ पता बा? प्रधान जी कहेन, हाँ। हमार हाथ तोहरे ऊपर बा। खड़ा हुआ, हम खड़ा होइ गए। ई नहीं, प्रधान जी बताएन कि हमार लोग के हाथ तोहरे ऊपर बाटे, हाँ। उनकर हाथ तोहरे ऊपर बाटे। हाँ। एक काम गड़बड़ होई बा। का? प्रधान जी हमहू कहें तहू बीडीसी खड़ा हो। का कहा था यार? हाँ, ये अब वहीं जाके गवाई भैन लाल गमछा एकदम। अरे हमहू कहें तहू खड़ा हो प्रधान, उठा बीडीसी खड़ा हो। प्रधान जी कहें कि हमार हाथ तोहरे ऊपर बाटे एकदम। ये भाई एकदम राइट बात, ये बात हमहू कही गए। मतलब ई प्रधान जी, प्रधानी के दूसर चक्कर रचत हैं। बहुत कुछ गड़बड़ लागत। चली जाए इन प्रधान जी लगे। चला। अब हम मार घर। प्रधान जी, जौने लगे वही गए रहे, वो बहुत नीच बाटे। अगर तोहार पोल खुल जाए, दोनों जने बहुत मार खाबे हम। अरे यार, टेंशन ना ला, छोटा मोटा झूठ बोले ही पड़ा था, तभी प्रधानी जीता बा। ऐसे थोड़ी तू इतना दिन प्रधानी करत रही हम। मगर हम सुना हूँ बहुते नीच मनई। अरे तू ओकर टेंशन ना ला, तू बहुत टेंशन लेता, वो हम सब देख लेबे। इतना झूठ हम बोलत रही हरदम। चला फिर कोनो बात नहीं है। चला स्टार्ट करा तू अपन गाड़ी। तो पांडे जी। यहाँ कैसे प्रधान जी? तू दुन्नो जने हमका लोग के चूतिया बनाया है। का? ईसीएन खड़ा होता है, हम खड़ा होता है, ये बताओ पहले। वोट इनका देबा कि हमका देबा, ये बताओ। अरे यार, तू समझत ना हम यार। का समझी? का समझी? अरे यार, अरे पांडे जी, तो कह रहे हल्ला ना मचाए अरे ना। घंटा का हल्ला ना मचाई यार, बतावा का ना मचाई? हमका लोग चूतिया समझे यहाँ। बतावा, चूतिया समझे हाँ हमका से के? हाँ? कहाँ भागा जाता है? मार प्रधान जी के। मार। मार। दोस्तों, यह कॉमेडी वीडियो आप लोगों के मनोरंजन के लिए बनाया गया है, किसी को दिल के ठेस पहुंचाने के लिए नहीं। इस वीडियो को अगर पसंद आया हो तो हाइप करें और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। चैनल को हमारा सब्सक्राइब करें। जय हिंद, जय भारत।